लेकिन एक सेकंड। बदतमीज, तोरे लौकत ना हा, अन्हराई गेल हवा, पगला गेल हवा? तोरा आँखी मोतिया बंद भयल हा, अँखिया फूट गेल हा का तहार? ये साइकिलिया उठाई के तोरे गड़िया में डाल देबइ। हे भोला देवर, जवन कह रहे ले आया? हाँ भौजी, लइके आई यही। ले भौजी। ये का लाई है? अरे भौजी, जवन कह रहे उहे तो लेके आई यही। का कह रहा? तोसे कह रहा मसाला ले आओ, ई का लाया, लिपस्टिक? अरे भौजी, भुलाई ये लागत बा। तोहार भुलाए वाली ना आदत जात नाहीं। बात तो सही है। का करी, हमरे याद रहा, हम तो कही यही मंगाए हो। हाँ, लिपस्टिक मार तोसे और कबो लिपस्टिक मंगाए रहे, आज लिपस्टिक मंगाबे करबे। चला लाई ही, एक लगाई ले, ओकरे बाद तब मसाला जाते मैं लेके आई। हाँ, तो जाए अब ले ली है। एक काम कर, तोहार भैया बुलाए ना, चला जाया। हाँ? तोहार भैया बुलाए, चला जा। ठीक बा, जात ही। हाँ, जा। लिपस्टिक लेके चला आए। महलिया आए चोर हो, महलिया आए चोर, जगा जगा ए मनई, महलिया आए चोर। महलिया आए चोर हो, महलिया आए चोर, जगा जगा ए मनई, महलिया आए चोर। बाबू, कितना खातिर बुलाया? कटहर फोरे है ससुर, जा फेंक दा। लाओ बाबू, लाओ, कहाँ बा? ससुर, लावा बाबू, लावा, हम कब बुलाएंगे? अरे बाबू, भौजी कहिन तो बाबू कोरावत हैं। ससुर, बाबू कोरावत हैं, तू बुलावत हैं, एका नहीं कोरावत, नहीं का? हाँ, हाँ, वही, वही, वही। ससुर, कब हम बुलाइन? भौजी कहिन तभी तो आए हम। हाँ, भौजी कहिन है। अब हे, ये उचरवाई, ससुर उचरवाई ले। अरे बाबू, तू ना उचार पावत है, अकेले ही का आई, तू मोथा आए, आराम से चल तू। हाँ, मोथा है तब का हमरे लगाया, उ कौनो काम ना ससुर करे के। अरे हम, भौजी कहिन तभी तो आए हम। दुकानी कब हम बोलाइन उनका ससुर के। चल भाग सारे, चल क्या? ससुर, तबई कही थी, काने में तेल डाए रहा। ना ससुर, कबहूँ काने में तेल डाउबे नहीं करबो। अरे बाबू, हम सुने हैं, भौजी कहिन जा बाबू बुलाएन है, सुन ले, तभी तो आए हम। ये ससुर, तार आदत ना सही बे। एक बार अगर केहू कहि दे कुछ ना, ससुर, तू भुला जाबा तुरंत। भुलाई वाला तोहार आदत नहीं जाए ससुर। चल भाग, चल, चल ससुर। हाँ, भुलाई वाला आदत सारे केकर कबहूँ जाए ना। आज बाबू का बुलाया है? बाबू कटहर फोरे हैं। ससुर, हम कब, आज नहीं कब हम बुलाए नहीं। देखा, कहे रहे भोलवा के भेज दे, बताओ, तनी घास उचार के रखे ही, आए होत उठाए लेके होत, उ हमार मेहररुओ वैसे बा, ओकर कहे न होए, भेजे होबे नहीं करे, सोचे होए अटक कोई मरे जाए, बात तो सही है। उचरते वही, और ओकरे बाद ले जाए बाबू करी। का रे, तोका का कहे रहे? का कहे रहा? कहे रहा, हाँ, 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 याद आई। कहे रहा, जा जल्दी जल्दी काम कर, तैयार हो, तोका बाजारे लिया चलबे। बाजारे के तोका ज्यादा सुध बे, बाजारे के ज्यादा सुध बे हो। ये घास उचारत है सुबह से आई के, बतावा न एक लोटा पानी भिजवाए सको, न ओका भेजे होते, ले गए होते, धोए ले गए होते। कहे रहे भोलवा के भेजे के ने? का भोला भी नहीं आए? कहाँ आए ससुर? उनका हम कब्बे कह रहे, जा तोहर भैया बुलावत हन। तो कहाँ गा सारू? हमका लागत भुलाई गयन का हो? तोका और उनका कुछ करे के बा, वहीं खा, वहीं चुम्मा सोवा, तोका भुलाई गया, भुलाई गया। और अच्छा, चलो चुम्मा घरे, चलो उनका बताई थे बहने। हाँ, जा, जा, चल, चल, हम घास भाई क्या होता है, चल। हे, कहाँ जात हा? टोक देहू, जवन काम हो, ये रहे, उहो न होए। टोकत नाहीं है, बिट्टी आवत बाटे, जाता ले आया तो। अरे, जब अपने कौनो एको लड़के ना भए हैं, कहाँ जाई बिट्टी के लिए आई आवा? बात तो सही है। अरे, हाँ, वो बिट्टी के नाहीं कहत है, हमार छोटकी बहनिया आवत बाटे है, जाता चादर से ले आया तो। अच्छा, सड़ुआइन आवत है। अरे, बहुत जरूरी हमें जाए के बा, ना जाए सड़ुआइन के लिए आए, आए जरूर। एक काम करे, भोलवा के भेज दे, तू जाए लिए चला आवत है। जा तू जा, तू ना जाबे त भोला जाबे करिहे। हाँ, हाँ, भोलवा के भेज दे तो। बतावा सारे के, ई साला 5 इंची कम बा, हमरे गोड़े से 5 इंची कम बा ई जूता। ए ससुर, का जानी कौन भोला जूता लाए रहे, दुकाने वाले गलती ना भी है, सारे भोला कुल गलती है। बात तो सही है। ससुर, जैसे 5 साल लड़के के जूता लाई है ना भाई, हम ससुर बुढ़ाई गए हैं, जैसे लड़कियां ला गई इनका। ला बाबू। ससुर, तोका हम सुरती मंगा रहे, बीड़ी लाई है सुंदर परी, वो हम आधी पी थी ससुर, सुंदर परी बीड़ी लाई है। अरे बाबू, भुलाइ गए हम। हाँ, भुलाई गया ससुर, भुलाई गया। पागल सारे, भुलाई गए, जा भाग सारे। हाँ, बीड़ी लाई है, देखा अति सुंदर परी। एका नाहीं जानता है बाबू, रोज आधी बीड़ी में आवत है ना, सुरती में आए रहे। तोही तो कहा बीड़ी ले आओ, बीड़ी कम लेके आए। अब हाँ, सुनता कनो खड़ा करब। अरे माते क्या था? सुरती में आए रहे तब का, उल्टे पुल्टे काम करू ससुर, मारब ना तो का? हमका लिख के दो का? हाँ, लिख के दे करब ससुर। चल भाग सारे पागल, चल। सब भगवान लड़के दे जैसे हमरे दे हैं ससुर। ए भोला, आ हियाँ आवता। हाँ भौजी, रुका आवत ही। हाँ, देखा, सुंदर परी लाई है ससुर, मंगा रहे सुरती, न बीड़िया सही से ना ले आई है। का भौजी, का देता हो? लोझा देता ही ले ले। लाओ, खाई ले लाओ। हाँ, खाई ले, तोर चाहत की जीत भई जात। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। कहा था ये? हाँ। हमार छोटकी बहनी आवत रही है, चला जाता चामच लिया होता। अरे भौजी, बियाहे के देखे ही 10-15 साल होई कि हमका कहीं चीन पाबो नहीं है, हम ना जान ना पाबो हम। अरे वो आई कोई खड़ी आई ना चौराहा पे, और हम कहे हमार छोटका देवर हो जाइए भोला। अच्छा। क्या चौराहा पे? हाँ। चला ठीक बा, जाते हैं। हाँ जा। हमरे भौजी के बहिन ना चले में तेज, ना चलावे में तेज, खाली बैठे में तेज। हम तो जात ही, हम तो जात ही अपने भौजी के बहिन लिया आवई। हम तो जात ही, हम तो जात ही अपने भौजी के बहिन लिया आवई। हम तो तो चलिए शुरू करते हैं। तनी दूर से हम चली आए, हमरे दीदी के देवरउ पता नहीं कहाँ हवन, कुछ देखाते ना हवन, उनकर पता ही ना चलत है, कहीं लौकतो ना हवन। अब बतावा हम कैसे जाई? लेकिन एक सेकंड। बदतमीज, तोरे लौकत ना है, अन्हराई गेल हवा, पगला गेल हवा, तोरा आँखी मोतिया बंद भयल है, अखिया फूट गेल है का तहार? ये साइकिलिया उठाई के तोरे गाड़िया में डाल देबै। अरे माते, गलती होई गई, गलती होई गई। पगलाई गेल हवा, तो का हम महतारी खान लौकत है? अरे हमार काहे के मतलब बहन जी, गलती होई गई। अच्छा चला ठीक बा, कौनो बात ना। अच्छा ई बतावा, अगवा केहू खड़ा रहा, लोग के देखला है? नाही दीदी, हम कुछ ना देखे। हमका खुदे नाही पता बा। हमार भौजी काव कहे रहन, काव लावे के, हम भुलाई गए ही, हमके समझे में नाही आवत बाटे। का सोचत हवा? कुछ ना सोचत ही। अच्छा हे बाबू, हमें अगवल छोड़ देबा? हमरे दीदी के देवरऊ अगवा आवत होइहैं। चला छोड़ दे, आवा। देखात नाई हन हमरे दीदी के देवरऊ। कुछ तो गड़बड़ है। हे बाऊ, हमें थोड़ से अगवल और छोड़ देबा, हमरे दीदी के देवरऊ कहीं लौकत ना हवन। हम ना जाबे, आगे ना जाबे, तू चली जा अब। चला छोड़ दा। नाही, हम जाब ना, हमार भौजी लखत होइहैं, हम काऊ मंगाए रहन ना, लखत होइहैं, हम ना जाबे अब, यहीं चली जा तू। अरे चला थोड़ सा अगवल छोड़ दिया। नाही, नाही, हम जात ही, चली जा तू। अरे हम अकेले बाटी, अकेले लड़की छोड़ के कहाँ जाबा? बात तो सही है। चला ठीक बाटे, चला। ई बतावा, हाँ। तोरे जीजा के नाम का बा? हमरे जीजा के नाम चंटू है और हमरे दीदी के देवर जौन हवन ना, उनका नाम भोला है। नमवा तो कबो सुने रहे जैसे। चला देखी हमरे ओरी वही जान हम। आवा। चला। आवा देखी। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अच्छा है बाबू, तहार नमवा का हुआ है? हमार नाम? हमार नाम है शिवमूरत। ना, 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 ना। हमार नाम है गोलही। नहीं, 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 गोलही नहीं। हमार नाम है जोखन। नहीं, नहीं, नहीं। हमार नमो हमको खुदे ना याद आवत, हमार नमो का हुआ है। लेकिन तू बहुत अच्छा लागत है। हम रोज नहाइत है। अरे हमार कहे के मतलब ना रहा, हमार कहे के मतलब बहुत अच्छा लागत है। अच्छा। हाँ। तब हमसे बियाह करबू? ढेर ऊपर जिन चढ़ा, ठीक है? कहाँ? चला चुम्मा के। कहाँ ऊपर चढ़ा है? अबे तो निचवे बाटी। अच्छा चला। आवा। लेकिन एक सेकंड। ए भाई, ए, रुको, रुको, रुको। ए, तोरे जीजे के नाम का हुआ? चंटू। ए भाई, चंटू घर कौन आए? हम ना जाए, हम रिश्तेदारी आई। ना जानते? हाँ। अब आगे आओ। अरे बिट्टी, आ गया। अरे बिट्टी, कस पैदल ही आवत आत गया? तब काउ करी, रास्ता में भैया मिल गए हैं, तब नहीं कहनी चला छोड़ दा, छोटका जीजो देखावे ना कइने कतौ कहाँ का गए। तू पगले हौ का? का बा? ये टाइम तोर छोटका जीजा? नहीं है छोटका जीजा। आय और का? इनसे हम पूछत रहे जीजा क नमवा और जौन है इनकर नमवा, तो ई तो कुछ बतइबे ना करन है। अरे भौजी, हम भुलाइ गे। अरे जा तू भुलक्कड़ भुलक्कड़े रह जाबा, तोरे कबो दिमाग होए ना। जब तू आपन नाम भुलाइ गया तो और का? चल बिट्टी चल। हम वही सोचत रहे का तू कहो भुलाइ गया हम इनकर का को कब से तब सोचत रहे हम कब के गान भैया अभी तक अउबे नहीं करे हैं। चल बिट्टी, कब से थक गए वो पैदल लिए का बता।